आई हो दादा, का करी भगवान, हमरा तो चैन लेवे ना देवेले सब। घर में रहेला तो ई काम करा, ऊ काम करा, आ एने खेत पघारी सब हमरे पे बुढ़ऊ छोड़ले रह हथिन। का करी हो दादा हम अपन बुढ़ऊ के, अभी खेतवा में से सब आलू कबारे के भी हमरे पड़ी। अरे बूढ़ो हमरो भी जो कहा ना एको काम लगा के धर देना। बैठल ना देख सकेले हमरा, कहीं देख लीहैं तो बस जानवर लगी, गैया लगी, खेत में से ले आओ चारा, चाहे कुछ ना तो खेत में जा करके आलू कबार लो। यही एगो काम बच गेल है दादा हमरा के। ए हो भैया बहिनी, तो चला जल्दी जल्दी खेतवा के काम निपटा लेवे के, घर चले के, काहे कि देर शाम भी हो गेल बा। अरे हे ललका जिज्जी, अरे केन्ने बा हो ललका जिज्जी? ए ललका जिज्जी हो। आई हो दादा, ई के बोलावत बा? के हो बोला हो बाबा? अरे ई त लागत बा कि दखिनैया के आवाज बा। ई दखिनैया का करे आयल बा ई समय, हमरा से चिल्लावत बा भौजी भौजी? जरूर कोनो काम पड़ी हो दखिनहा के, ना त ऐसे त हमरा पे पीछे पीछे ना आवेला खेत में। देखिया जरूर कुछो मांगे काजे आयल बा। अरे आओ आओ दखिनहा, अरे एज्जे सोझे चले आओ, अरे एज्जे खेतवा में है, अरे एन्ने एन्ने आ जा आ जाओ। अच्छा जिज्जी, हम देख लेली तोरा के। अरे आइत बा जिज्जी, आइत बा, ओज्जे रहा। ए जिज्जी, ए जिज्जी, अरे कहाँ बारा हो? हम तोरा कहनी से खोजता। पहले तोरा घर गेली, तोरा खोजे लगी, वहाँ पता चलला कि तू इतना शाम में खेत पे आइल बा, तो हम एजा चलेली तोरा से भेंट करेला। अरे का हो गइल दादा, इतना हाफत हाफत काहे आवत हो? अरे ऐसन कौन बात हो गइल, बताओ तनी। खेतवा में चली आई दौड़ी, का बात बा दखिनहा, बतावा। अरे जिज्जी, अरे बतिये तो ऐसन बा ना कि हम ना रोक पैनी खुद के, यही खातिर तो तोरा खोजत खोजत पीछे खेत में आ गेनी जिज्जी। आई हो दादा, हम सोचली तोहरो के जिज्जी के बता देल बा। बतवे कुछ ऐसन बा जिज्जी, इहे मारी जिज्जी हम दौड़त चली आए तोहार पास। अरे रुक जा जिज्जी, तनी सुस्ताई लेई दा, बड़ी तेज हाफत है जिज्जी। रुकी रहो हमार जिज्जी तनी, फिर बतावत हैं तोहरा के। अरे अरे ठीक ठीक, अरे दम लिहो दखिनहा, तनी दम लियो, सुस्ताई लियो, ओके बाद बताइयो का बात बा। तुहू एकदम कभी कभी छोटकन लड़का नियर करे लगेलू दखिनहा, कि छोटकन बच्चन के ना होवत है, कोनो बात लगे रुक ना सके हैं, कैसे रपट्टा नियर दौड़ लगा देवे हैं कोई बात पे, वैसे ही तू दौड़ लगा लेवेलू। अरे कोनो ऐसन बात रहे तो घर पे आ करके तो भेंट कर ही सकेले ना। घर पे अइती हल खेतवा में से, ओके बाद आके बता देते हल ना। तोरा तो छटपट दौड़ा मारे में मन लगेले। वैसे तू ही भगवान दखिनहा का बताई, हे भगवान, दू गो लइकन के मतारी हो गई, लेकिन लड़कपन अभी ना छूटले तोरा से। अरे जिज्जी गुस्साओ ना, अरे बतिये कुछ ऐसन बाटे ना कि हम अपना आप के रोक ना पैनी जिज्जी। हम सोचले कि अभी तुरंत तुरंत हम ललका जिज्जी के बता के आइत हैं, ना तो ललका जिज्जी बाद में कहिए कि आए दखिनहा, तोरा के पता रहे तो हमरा तुरंते काहे ना खबर किहिन। अच्छा जिज्जी, अब लावा तनी कनवा हमरे लगे, काहे कि ई सब बात है ना, तनी कनवे में बतावे के बा, कोनो सुन ली तो बवाल हो जाई। काहे कि सब जना देखत ही, सब जना जान जइहे, तो फिर कहिए कि दखिनहे हल्ला कैले है पूरा गांव भर में। अच्छा अच्छा, ठीक है ठीक है, हमरा कनिए में बता दा, रुका। हाँ बोलो दखिनहा, का बात हो गई, बतावा बतावा जल्दी से। अरे हे जिज्जी, हे जिज्जी, जानियो, अरे मोटका जिज्जी के कुछो बाटे, बुझलो कि ना? अरे ई का बोलत हो दखिनहा? अरे तनी साफ साफ बताबो। अरे मोटका जिज्जी के का हो गइल? अरे अब का बताएं जिज्जी, समझा करो बात के। अरे बड़की जिज्जी एकदम लेके खटिया पे पूरा नींबू आ इमली लेके बैठिन है, हमार चटकारा ले लेके ले लेके खाइन है। अरे 2-2 मिनट में खा रहीन है। हमरा तो लागे बा कि कुछ बात बाटे बड़का जिज्जी के। ए हमार जिज्जी, हमरा त लागत बा कि कुछ गड़बड़ घोटाला बा। हम सोचली कि पहले आके तोहरा के बता दीही, फिर साथे चल के बड़की जिज्जी से पूछल बाटे कि का बात बा जिज्जी, इतना इमली आ अचार आ नींबू लेकर के काहे बैठल बाटे, एकदम गबर गबर खाइल बारे। दुनो गोटा चले जिज्जी, तो जा करके पूछी दीदी से कि का बात बा, कछु बात बाटे का? काहे कि हम अकेले जाई तो पूछ ना पाए जिज्जी, इसलिए चला दुनो जना। ए हो, ए दखिनहा, अरे सच बात बा का? अरे तोरा बात ई सच बा का कि बड़की जिज्जी खूब इमली आ नींबू चाटत बा? ई तो सक्के के बात बा दखिनहा, जरूर कोनो बात बा, न तो बड़की जिज्जी ऐसा ना कर सकेले। चल करके दुनो जना के पूछे के पड़ी का बात बाटे। का बताई दखिनहा, हमरो बड़की जिज्जी के 2-3 महीना से सक्का होत है, लेकिन हम बोल ना पात कुछ। आज तुहूँ आकर के बता दे, जरूर कोनो बात बाटे, तब्बे ऐसे करेला बड़की जिज्जी। अब मिल करके चल के, सही तू बोलत है दखिनहा, पूछे के पड़ी बड़की जिज्जी से कि का बात बा। हमनी से तो बड़की जिज्जी ना छुपाई, चला चल के पूछल जाए मिल के। अरे हाँ ललका जिज्जी, इहे खातिर तो हम आइल बानी तोरा पासे, चला दुनो जना। हे दादा, अभी तो हमार पाँचों उंगली घी में बाटे। अरे जौन खाए के इच्छा करे है, जौन मन करे है खाए खातिर, झुनकुआ के पप्पा लाके दे दिहे। कुछो ना पूछे कि काहे खैते हैं तू मोटका, काहे ना खैते हैं। हे भगवान, हे दादा, कितना खुशी के बात बा। कितना ध्यान रखे हैं झुनकुआ के पप्पा हमरा। ए बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, अरे केन्ने बा हो? आई हो दादा, लागत बा कि दखिनैया आवत का। अरे दखिनैया जान जाई हमनी के इमली खाते देख, त पूरा गांव भर में शोर कर दी, हल्ला कर दी। आई हो दादा, का करी अब? लागत बा दखिनहा हमरे पास आवत बा। अरे दखिनहा के मुंह में तो कोनो बात ना पच सकेले। अरे आई हमरा के देख ली इमली खाते, तब तो शोर कर दी। एहे दादा हो दादा, का करी हो? एके से तो बच ना सकेले। अब पता ना काहे खातिर हमर पास आइल बा दखिनहा। ए, का करी हो दादा, का करी? हे भगवान, रुका, इमलिया पहले लुका देत हैं, ना तो देख ली तो बवाल कर जाई दादा। अरे लुका तो दीन है, लेकिन इधर से भी देख लिहैं दखिनहा, हमको तो ना लागत है कि छुप जाई। अच्छा चला, कोनो बात नहीं, छुपावे के का बात बा। अरे आई तो आई, देखल जाई। आवा आवा एन्ने दखिनहा, अरे एन्ने बाटे हम। आ जाओ आ जाओ, इहे आंगनवा में बैठल है। अरे आ जाओ। गोड़ धरत है बड़का जिज्जी। हमहू गोड़ धरत है बड़का जिज्जी। हाँ हाँ, खुशी रहो, खुशी रहो, सब जना खुशी रहो। अरे का बात हो गई, आज दुनो गोटा एकदम चौकड़ी लगा के आयल बाटे हमार पास? ए बड़की जिज्जी, बतिये कुछ ऐसन रहा कि हम अपनी के रोक ना पैली तोरा पास आवे से। हाँ जिज्जी, अरे हम सोचली कि जिज्जी, बड़की जिज्जी से जा करके पूछ लेला कि का बात बाटे, बड़की जिज्जी के हाल समाचार तो ठीक बा ना? अरे हाँ हाँ बहिनी लोग, अरे हमार का हाल चाल खराब रही? अरे एकदम नीमन बाटे, देख ला तू लोग अपन अखिया से, हम बिल्कुल ठीक ठाक बाटे। देखा तो जिज्जी, कैसे हमनी से छुपावत हैं बड़की जिज्जी, लगाला जैसे हमनी के कुछ पते नहीं के। ई देखा, बड़की जिज्जी के पीछे ढेर सारा इमली रखल बाटे। अरे देखा, हम तो तोरा पहले कहेला जिज्जी, कुछ दाल में जरूर काला बाटे, लेकिन बड़की जिज्जी हमनी से कहत ना है खुल के। ए हमार बड़की जिज्जी, तू हमनी के पराया समझेलो का? आय हाय बहिनी, अरे ऐसा ना बोला, तू लोग तो हमार जान बाटे। अरे तू लोग के पराया काहे समझी हम? बतावा का बात हो गइल ऐसा? वाह बड़की जिज्जी, तू तो ऐसे बतियालू जैसे कुछो ना होइल है। अरे तू ना जानत है का? अरे गांव भर में धीरे धीरे हल्ला होत है कि बड़की जिज्जी खूब सारा इमली तोड़ के खइहन, खूब सारा नींबू तोड़ के खइहन। का बात हो गइल जिज्जी? तबीयत तो ठीक बा ना तोहार? अरे हाँ हाँ, का करी बहिनी, अरे अभी दिने ऐसन चलत बा ना कि हमरा खूब खट्टा खाए के मन करेले, इमली खाए के मन करेले, नींबू खाए के मन करेले। तू लोग तो समझे सकेलू। ए हमार जिज्जी, ए हो, लागला झुनकुआ के भाई बहिन आवे वाला का? हाँ बड़की जिज्जी, हमरा भी यही लगला, यही खातिर तू हमनी से ना कहेला है ना जिज्जी? अरे हाँ हाँ बहिनी सब, इहे बात बा। तू तो जानत बा कि सब बात ज्यादा पहले कोई से बतावे के ना रहेले, समय आई तो जरूर बता दे, यही खातिर हम तोहनी से कुछो ना कहल बाटे अभी। अरे हाँ हाँ बड़का जिज्जी, बिल्कुल ठीक कहला। अरे ई सब बात पहले से हल्ला करे के ना चाही। अरे अब तू आराम करा, अपना शरीर पे ध्यान दा, खाए पिए पे ध्यान दा, समझ लू कि ना? हाँ बड़की जिज्जी, बिल्कुल ठीक कहत का ललका जिज्जी, तू एकदम अपना चिंता फिक्र करा और दुनिया समाज के चिंता फिक्र ना करा, कौन का बोलत है, कौन का ना बोलत है। तू अपना शरीर पे ध्यान दा, खाए पिए पे ध्यान दा। हम लोग आ करके भेंट मुलाकात तोहरे से करते रहें जिज्जी, तोरा हाल समाचार लेते रहें। हाँ जिज्जी, तो बहुत खुशखबरी बा, अब तू टेंशन ना ला, तू अब आराम करा, हमनी जने चले हैं, चिंता ना करा तू। हाँ बहिनी, यही बात के तो आराम बा कि तू दुनो बात, हमरा कोनो बात के चिंता नहीं के, लेकिन एक बात बोल देते बहिनी, तू लोग अभी कोई से कहिया ना। आय हो हमार जिज्जी, तू पागल बाटे का? अरे हमनी कोई से ना कहेब, तो टेंशन ना ला, अब हम लोग चलत हैं, तू आराम करा। ठीक बा बहिनी लोग। तो भैया बाबू लोग, आप लोगन के हमार वीडियो कैसन लगे कमेंट करके जरूर बताई। अब वीडियो देखे खातिर चैनल के जरूर सब्सक्राइब कर ली भैया बहिनी लोग। आप लोगन से विनती है कि वीडियो देख के ऐसे ना जाए, वीडियो के लाइक शेयर करी और चैनल के जरूर सब्सक्राइब करी। तो हम लोग मिलब तोरा से कोई नया वीडियो में, तब तक लगी राम राम।